मॉर्निंग बच्चों। Morning sir. और बताओ, कैसे हो तुम लोग? ठीक है। एक क्वेश्चन पूछा, बता दोगे? हाँ, पूछा। कुल्ला करके मुंह कौन धोता है? सर जी, हम। सर जी, हम। हम। सर जी, हम। सर जी, हम। सर जी, हम धोइला। का रे, तू ना धोले का? नहीं सर जी, हम कुल्ला करके मुंह ना धोइला, हम गाड़ धोइला। अच्छा, अच्छा। तू बताओ, कैसे मुंह धोता है कुल्ला करके? कुल्ला करके? हाँ, बताओ। सुबेरे जब दतवन करीला, तो कुल्ला करीला मुंह में पानी डाल के, उ वही थूक देला। तू बताओ। सर जी, वैसा हम सोच ली, वैसा समझ ले हम। तू क्वेश्चन बता, कैसे सोचे? मतलब, ये लोगन सही हो ना, हम चूतिया आइला ना, ये लोग कुल्ला के गाड़ धोल जाला कि मुंह धोल जाला? देखो, ये क्लास का सबसे होनहार बच्चा है, क्वेश्चन पकड़ लिया। चलो बच्चे, क्वेश्चन पूछ रहे, बताओ तो। जी गुरुजी, पूछा। जो हम बोलेंगे वही बोलिएगा। ठीक है। गुलाब को इंग्लिश में क्या बोलते हैं? रोज। गुलाब को इंग्लिश में क्या बोलते हैं? रोज। अरे सर जी, हऊ देखा बड़का घर रोज। हुआ, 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 हुआ। तुम लोग का पढ़ाई पे ध्यान है कि नहीं? हाँ सर जी, अरे राम, कहीं से बढ़िया नहीं दिखे। चलो दूसरा बोल रहे हैं, बताओ। क से? काट ले। क से? क्या बोल रहे कोई ने? बदतमीजी करने आए हो तुम लोग, पढ़ने आए हो? समझ नहीं आता क्या? पढ़ा ली, पढ़ा ली। पढ़ा ली। अभी क्लास से बाहर कर देंगे, चोट्टा काल नहीं तो। 200 लइका लिया है गुरु। अकेला पागल लोगन मरले है। चलो, चलो, शांति से बैठो। बताओ तो। पूछा गुरुजी। अनार के दाने। लाल। लाल। आम खाते मिट्ठू लाल। हमरे बाबू के नाम लेते गुरुजी, देखा। अरे गुरुजी। अरे तो कविता में बाबू के नाम आ जावे तो मारने लगोगे? अरे तो गुरुजी, हमरे बाबू के नाम लेता। इनके बाबू के नाम तोता लाल हो गया। वही प्रजाति में आवत। वही प्रजाति में तोता लाल, मिट्ठू लाल, अलग अलग, अलग हुआ की? हाँ गुरुजी। किताबी में देखला, ये देला हुआ, आम खाते मिट्ठू लाल। हाँ गुरुजी। तुम लोग गांव से पढ़ने आए, शहर से हो? गंवार तो नहीं हो बिल्कुल? नहीं गुरुजी, गांव से आइला। गांव से हो, इसलिए गंवार होइए हो तुम लोग। हाँ, हाँ। चलो बच्चे, एक क्वेश्चन और बताओ तो। जी गुरुजी, बता, पूछा। सुलझावन दादा के फांसी कब लगल रहल? गुरुजी, वो समय हम ना रहे, यही जमाना की एक दादा रहे। अरे गुरुजी, हमार दादा गई ना, उन्हीं से जाई पूछ के आई, बताई। यही दादा बुढ़वा सार ना बहुत हरामी रहा। इहे लगौले होई सार, इहे लगौले होई सार बुढ़वा। गुरुजी, गुरुजी, हम बताई, एकर दादा उ चाट के उज्जर है कि ना? ए गुरुजी, एकर दादा के चाट उज्जर है। वो क्या कह रहा है? का कहत हो, हम समझत ना पूरा, बच्चे चाट में मर गए। समझा दें कि। बच्चे, एक गाना सुना दो तुम लोग तो। ए पतलुआ, खड़ा हो, गाना सुनाओ एक तो। ठीक सर। कौन गाना सुनाई? अरे वही इनके पप्पा वाले कौनो सुना देते हैं। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया काढ़ेले पसीज। यही तुम क्लास के मैनेजर हो? ये बच्चे कैसे कर रहे हैं, समझ नहीं आ रही क्या तुम लोग को? मॉनिटर सर मारा सर। इन्हें अकेले बताइए। ये क्लास के बच्चे तुम्हें बोले ना, इन लोग को संभाल के रखिएगा। का करी बतावा, तोही नाइंसाफी कइले गुरुजी, देख ला, तू अच्छा ना करता। कौनो प्रोग्राम वोग्राम बनौता बैठल है। हम क्या किया इसमें, हमारी क्या गलती है? Sorry sir, sorry. अच्छा बतावा, ई नाइंसाफी ना होत हुआ, अपने ऊंचे बैठल हुआ, काल हम जा अपने घर से खटिया लेके आई। हम गुरुजी अपन बेडवा लेके आई। हम अपन तख्तवा लेके आई। हम अपन कुर्सिया लेके आई। हम अपन गद्दा ऊपर खड़े तो गाड़ी डाला, हम काली पढ़ाई ना आई, यहाँ पर पढ़ा तो जाए खुद ही करा। गुरुजी, नहीं, नहीं, मैं भी अरे गुरुजी, बैठो, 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 बैठो। हम पढ़ाने के लिए आते हैं, हम तुम लोग मस्ती करने के लिए आते हैं? अपना टाइम का ख्याल रखें कम से कम। माँ बाप भेजते हैं कैसे कैसे तुम लोग को पढ़ने के लिए, यहाँ पे आके बस। सर, उन्हें तो गुरुजी नाराज करा, चला बाबू चपबो करिहन तोके, चला घरवा। चला, बताइए, खुदे पता चल तो लोन के। हमार बाबू बहुत हरामी है, जहाँ भी है, उसमें भी ऐसा। गाना और सुना तो, तू सुनाओ भाई। अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे? जब तुम कहोगे। अरे सरा, सबके भाग गल का हो? अरे बाबू का नाम है? लालू प्रसाद। लालू प्रसाद ना रहल। लालू प्रसाद है। अरे ओकरे, अरे चच्चा के लइका अरे हमार। खपतुआ देख रहा बाबू का नाम है। अच्छा, लालू प्रसाद। हाँ। उसका डिटेल सही सही लेकर आना था और उसको बोल देना कि अपने पापा के लिए गार्जियन लेकर आएगा। जानी ला, लालू प्रसाद के लइका है। हाँ, तो उसको गार्जियन लेकर आना कल और कल अपना अपना सब लोग फीस लेकर आना, नहीं आना मत कोई पढ़ने। ठीक, ठीक गुरुजी। ठीक है गुरुजी। काहे रिसियात बाड़ा गुरुजी, जान लेबा का हो? भाग सारे। अरे भाई। निकल, निकल। अरे। Yeah.